इनकर से कवन काम बा हमरे सगाई में? खाए आई हइन, खाए। जवन तू चर्चन के नहीं खाए रहा, वो आई बाटिन खाए के पटवाई। तू सब इतना बेशरम होइ गए, तू निहंगम होइ गए हुआ, जब नेवता ना दिया बा, हमरे तोरे यहाँ दुश्मनी बा, लड़ाई झगड़ा बा, तब का करे आई हो? हमरा चड्ढी में चाय जदि पियबा, राजा अमर हो जइबा। हमरा ढोंढ़ी में दाल भात खइबा, राजा 100 साल जियबा। सगाई वालन के रच्चो दिक्कत ना होए देब। फर्स्ट क्लास पंखा लगा देते ही, आपन वो सब हवा लेंगे, ओकरे बाद हमार शादी फिक्स हो जाए। करे है? हाँ। ई ते काउ करत है? काउ करत है सारे तू? हम पूछत है ते काउ करत है? अब बाबू, सगाई वालन के लिए ना पंखा लगावत ही, उनके से अगर रच्चो गर्मी ना लागे देब, अगर पंखा ना सही बा तो जात ही कूलर लेके आओ, कूलर। अरे चूतिया सारे, पंखा कूलर कौने समय में लागत है? ए, तोहे कुछ पता था बा कि नहीं यहाँ? अब तू फिर चाहता हमार बियाह ना होई, सगाई वालन गर्मी लाग गई, उन्हें गुस्सा के भाग जाए, हमार बियाह कैंसिल हो जाए, तू यह चाहता है ना? अरे सारे, ठंडी के मौसम आ गया है। रुक जा। अब पंखा कूलर चले यार। ठंडा ठंडा हवा दे, अब बरधा सारे। यार, यार, हमार ससुर बैठे हैं, उनकी ओर हम पंखा घुमा देब। जितना जने तहार सगाई करे आवत बाटे ना, तहार ई हरकत देख लेही ना, अब पहिले न भाग लेही बरधा सारे। बाबू, ये तरवा कहाँ लगाई? तोर पिछवाड़ा में घुमा, घुमा। कुछ रो ना, तोरे हम गणियो लगावत हटी। रुका सारे, बरधा सारे। आवत है, ये समझ नहीं आए पावतन। ले सारे पंखा घरे धर। पंखा ना लगाई जात? ठंडी में ना लागत पंखा सारे। देखा बाबू, हमार जहाँ तक दिमाग काम करत बा, हुआं तक हम सगाई वालन के लिए व्यवस्था करत ही, ताकि हमार बियाह हो जाए। ताई अपने मन से कौनो काम न करबे, जवन काम करबे अपने बाप से पूछ करबे। अब है, अगर हम चुपचाप एक जगह बैठ जाब, तब कहबा पगला सारे ते कुछ काम ना करते। अरे हुआं जाके देखा, जहाँ खाना पीना बनत बाटे, हियाँ आइके पंखा लगावत बाटे। गर्मी के ना मौसम है, ठंडी मौसम है। चला ठीक बा। ए, एक बात बताओ। हाँ। अपने दुन्नो फुआ के नेवता दिन रहे? अब फुआ के, अपने यार दोस्त के, जितना रिश्तेदार हैं, सबके घरे हम नेवता पहुँचाए दे, सब ना अब अउते होइहें। के समय तक तोर दुन्नो फुआ आए नाहीं, नहीं पहिले फाट पड़त रहीन। अउते होइहें, रास्ता में होइहें, ना हुआँ चौराहा पहुँची होइहें, तू का परेशान है? तोका ज्यादा दिक्कत होई, जा उनका से ले आई ले। अरे नहीं, नहीं, हटा। जब नेवता दीने तुरंत अउते होइहें। हाँ। ले सारे घरे धर पंखा। काम कर दे। हमरा ढोढ़ी में चाय जदि पियबा, राजा 100 साल जियबा। हमरा ढोढ़ी में चाय जदि पियबा, राजा 100 साल जियबा। बतावा, ई दहिजरा के नाती हमार भाई आटे, अपने ससुरारी नेवता पहुँचाइ देहे होए, अपने सढ़ुआइनी के, साढ़ू के, सबके बोलवाइ लेहे होइहीं, लेकिन अपने बहिनी के एको बार फोन कइके बताए नाहीं कि हाँ बहिनी तोहके आवे का है। बहिनी के दूसरा दूसरा खियाँ से खबर मिलत यहै, तब बहिन आवत यहै। अरे जब तक महतारी बाप जियत हिन, तब तक रिश्ता रहि जात है। जौने दिन महतारी बाप मरेन, वो दिन रिश्ता खतम नैहरे से। अरे राम हो। कहो भैया, तुसे के हद गया यार, जब तोका से नेवता ना दे, तुसे का करे आ गया, हाँ? अरे भैया, हमसे लगे जो उठा भागा, हम कुछ सुनब ना। हमसे सगाई वाले ही यार। तुसे लड़की गोर वाले, हाँ? हाँ। अरे तो यार, के पुरान कपड़ा पहन के आया, नया का? भैया, हमसे लगने में रहे, लगनिए से चला आया, वैसे नेवता पाए रहे मोटरसाइकिल से। अच्छा, दू चक्का से आया है? हाँ। ठीक है यार, तो साथे आवे के चाही। दो दो दिन हमसे परेशान है लगने में यार। ठीक है, ठीक है। खटिया देख ले, चढ़ ओढ़ के सही बा कि ना, जइया हमरे ससुर जी के दिक्कत ना होए। हाँ, ठीक तो बा व्यवस्था। हमरा चड्ढी में चाय जदि पियबा, राजा 100 साल जियबा। ठीक तो लागत बा। एक चक्कर है। हाँ, इहो ठीक बा। एक नंबर बा। व्यवस्था बढ़िया बा। कौनो कमी न हो पाए मेरे ससुर जी के, जइया हमार बियाह हो जाए। बाबू, ए बाबू, बाबू हो, बाबू, जल्दी आवा यार। का हुआ रे बाबू, आऊ करते सारे, का हुआ है यहाँ बोल? तू कहाँ रहा था यार, कौनो काम जिम्मेदारी से करा था? नहीं, हमरे ऊपर कौनो जिम्मेदारी नहीं आई बाटे। हुआँ ससुर हेलुआई के देखत रहे, इतना नमक डाल दिन रहेन। तू तो कुछ नहीं करते यार, सारा लोड हमइन ले आई, पूरा जिम्मेदारी हमइन उठावते अपने सगाई के। हाँ, जितना लोड लीन बाटे ना, तो देखात बाटे। अब एक बार बैठ देखा, खटिया सही लगाए कि नहीं? बैठे। अरे ससुर, जब लगाए है, सही लगाए होबा। अरे एक बार बैठे तो बैठ के देखा कैसे लगाए है। अरे सरवा, ताई सारे जान जान हमें गिरावत है ना, गिरावत है सर, गिरावत है। जान जान नहीं गिरावत है, यही खातिर तोका बैठा जाइए, चेक हो जाए, जइया हमरे ससुर जी के दिक्कत ना होए। तू गिर जाबा, तोरे चोट लागे चले, लेकिन हमरे ससुर जी के चोट न लागे पावई। बाप के हाथ गोड़ टूट जाए चले, कौनो दिक्कत नाहीं बाटे। हाँ। लेकिन ससुर कुछ ना होए चाही। ससुर जी हमका अपन बिटिया देहें, तू का देबा? तू तो हमेशा हमका गरियावत रहत है। हाँ, तोहका गरियावत रही थे, हमरे नाते तोहार बियाह हो जात बाटे। अच्छा, तोरे ऊपर ज्यादा लोड पड़त बा, तोका ज्यादा काम पड़त बा, हाँ? हाँ। अगर तोका ज्यादा काम पड़त होए ना, तू ही बैठे रहा, हम पूरा व्यवस्था देख लेब, खाना से लगाए, टेंटे वाले से, नात बात मेहमान के, सगाई वालन के, सारी व्यवस्था हम कई लेब। हाँ, तू जितना व्यवस्था देख लेबा ना, हम कुल जानत बाटी, उल्टा सीधा कुल काम करबा सारे तू। तू चुपचाप ही बैठे रहा, अगर काम ना हो तो हमका तू बताया। हाँ, ठीक जे कर। हाँ, बैठे रहा। अरे बाप रे बाप, आई देखा रची के पूरा सजावट इन्हन कइ लेहे बाटेन, लेकिन बहिनी के बोलाव भुलाइ गएन। इन्हन के भगवती माई खाए कुल टेंट पेंट लगवाए रहे हैं, लेकिन हमका फोन करे बरे दहिजरा के नाती भुलाइ गए रहन। हे गजोधरा, गजोधरा। अरे, अब बहिनिया आ गई, बैठ, बैठ, बैठ। तै न कहते ना, तबो तोर बहिनिया बैठबै करत। हम तो उसी गुस्सान बाटी, कैसे इतना लेट आवत हो तू, हाँ? अरे हैजा गाड़ू, तू हमसे गुस्सान है कि हम तोसे रिसियान ही? नेवता देहे है गजोधरा हमका। अरे बेटा, ना, नाई लेके रहने हो तू, हाँ? अरे तू लेके रहा तोहार बेटवा। अरे नेवता के तो बात ही छोड़ द्या। हियाँ बहिनी के पास फोन नाई गवा, आउबू कि ना आउबू? अरे उ तो पड़ोसन हमें बतावत यहाँ, तब हम भागी भागी चली आए हैं। बहिनिया देख, झूठ ज्यादा जिन बोल, जानी कि नहीं? अरे भैया, झूठ हम नाई बोलत है, झूठ तै बोलत है, समझे? एकर मतलब उ सरवा आ चंडलवा तोहरे नेवता नाई लेके रहा? अरे अब तो तोहार सके खुशी न दूसर रहा, ए भैया, पतोहू आए, पतोहू के हाथे गरम गरम भकोसत जाबा एक एक तसला, तो खुशी अलगई रहबै करे। अरे बहिनिया, सबसे पहिले ओकरे हाथे के तहिन खाबी, गुस्सा बहिनिया लात रखै न आए तोहरे दुआरे जौने दिन बियाह रहे, समझे? अरे रुका, उनका ससुर के नाती के हम बताई थे, हम पूछे उनका नेवता दे के आई बाटे कि नहीं, कहेन कि दुन्नो फुआ के नेवता दे के आई बाटे। अच्छा ये बताओ, साड़ी ओड़ी के व्यवस्था करे है, मेहरारुआ वही कुल मनसधुआ आई ही? आई ही, ये 13-14 मेहरारू। 13-14 ठी? हाँ। कै कै रुपया वाली साड़ी लियाई है? ओ, अबे तो साड़ी नाहीं खरीदे ही। अरे हम कहत ही ना भैया, हाँ। 100-100 रुपया वाली साड़ी खरीद लेहा, ज्यादा महंगी खरीदे के जरूरत नाहीं बाटे, बहुत हाई फाई नाहीं करे के है। बेइज्जती हो जाए। अरे कुछ ना बेइज्जती होए, हाँ। देखा था हम खुद ही 100 रुपया कितना बढ़िया साड़ी पहिने ही। अरे आजकल की मेहरारू को ना है साड़ी नाहीं पहिनतीन, चम चुम वाली पहिने। अरे चम चुम के जमाना अब नाहीं बाटे, देखा तही एक से एक मेहरारू जौन है बॉर्डर वाली साड़ी पहिन के चलत हईन। तो बहिनिया बजट ज्यादा हो जाए। हे भैया, हाँ। लियाओ कुछ पानी वानी पियउबे। हाँ, हाँ, बैठ, बैठ, हम लेके आते हैं। हाँ, लेके आओ। खटिया तो मजबूत ही है, बिस्तरौ मजबूत है, लेकिन हमका एक ही बात के अफसोस होत है, अगर आज हमार माई होत तो पहिले हमका फोन कइके बोलावत, "बिटिया चली आवा", लेकिन इन्हन दहिजरन के नाती एक्कौ बार नाय पूछतेन फोन कइके, "बहिनी जियत है कि मरत है, अउबे कि नाय अउबे?" का जनी इन्हन हैजा पीटन हमें बियाहे में बोलइहीं कि अकेले अकेले बारात लेके चला जइहीं। महू देखत ही आराम कइली रची के। आज सगाई हो जाए और ओकरे बाद बियाहो जल्दी से हो जाए। पंडित जी से हम कह देब, हमार जौन है बियाहे के डेट 2-4 दिन के अंदर में धई दें। हम उहाँ गर्मी में न ले जाब अप्रैल और मई में। अति हम इनका देखा ससुर की नाती के, इनके भरोसे काम छोड़े बाटी, हियाँ एक मोबाइल टीपत हन, बतलात बाटे। अरे सारे झउआ भी काम करे के परा बाटे, लौंडिया बाजी कर दे बाटा। आ तोहे सारे हम अच्छा संस्कार दीन बाटी, आ कुल लड़किन के अपन बहिन समझा करा, लेकिन नाही, मोबाइले पे हेलो हाय टाटा बाय आई करे। अरे जा सारे जा, नाश कर दिया तू। मेहरारू से बतियाते, मेहरारू से, मेहरारू का अपन बहिन समझी, हाँ? ठीक है, ठीक है। नहीं, राखी बनवा ले मेहरारू से अपने। अरे नाही रे, मेहरारू से बतलाओ, लेकिन दूसरे लड़की से नहीं बतलाई क्या है? हाँ, दूसरे लड़की से नहीं बतियाते, अपने मेहरारू से बतियाते ही। ई बताओ। हाँ। अपने दुन्नो फूकी नेवता दीन रहे? नेवता दीन रहे तई? नेवता कहाँ से देब? हाँ, सिर्फ नेवतो दे बड़कई बा। नेवतवा कैसे लेके जाब? गाड़ी में पेट्रोल भराए रहे है, पेट्रोल के पैसे दे रहे है। अरे, तो साइकिल लेके ना जाए पाया, हाँ? का त पैदल ही न चला जाई? हाँ, तोरे बुआ इन बमकी बाटेन। हाँ, तो बमकी रह जाए। तोहार दिमाग ना आए काम के, एक बार मोबाइल से फोन लगा के उनका नेवता दे दे होता। अरे, हम तो तोरे भरोसे रहे, थोड़ी जानत रहे तू न जाबो के हियाँ। अगर पेट्रोल के पैसे दे होता तो हमका हो, ठीक बा? में साइकिल ना चले हुए, जब देखा तो फट, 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 फुर, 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 फुर। और का, जा अपन तू काम कर, हमका बतिया दे। तहूँ जहूँ देख सारे, हाँ, हमेशा दिन बतला। ठीक है रानी, जानत हू, आज सगाई हो जाए, ओकरे बाद जानत हू बियाह हो जाए, फिर हमार तोहार सुहाग रात होए, फिर चले होए हनीमून पे, मजा मारा जाए दुनू जने। अब कौनो बात के दिक्कत नहीं लिहू, अपने पास पैसा बहुत है। हाँ, ठीक है, ठीक है रानी, तू फोन रखा, हम जाई थोड़ा काम धाम करवाई लेई, फिर एक बाद बात करी थे। सगाई भए के बाद तोरे लगे हम फोन करब। ठीक है, बाय रानी, बाय, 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 बाय। गौती लूटू नेवता कैसे नाय देहेन? अपने जब परा रहा, आई चाप चाप खात गएन है, घरे ले जात गएन, जब उनकर परत नेवता ही नाय देहेन है। अरे बिटिया, तू टेंशन जिन ले, एन्हन ऐसे किरहा मनइहन, गोड़ना मनइहन, खाली खाए में तेज हैं, जब खियावे के परत है ना, तो गांड दोना होइ जात है। ऐसे ना बोलइहैं, हम सबे तबहु चलबै, जैसे खाए रहन वैसे ही खाब, जैसे परोसा लेके रहन ना, वैसे परोसा लेके चल जाए। आवा। सगाई नहीं पोरो करते ना, जिनका सगाई बर्बाद कर दे। नोच टेंट सेंट नोच डाल। टेंट फेंट कुल लगाए बाटे, टेंट पेंट लगाए भोई। ए, ए, रुक, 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 रुक। का करते हो, का करता हाथ को भाई? ए, का से फाने हुआ? का सोचा हाथ बताओ, टेंट फाड़ देत गऊ? फाने हमसे नाई है, फाने तू है, गजोधर तू फाने बाटा। हाँ, हम तो अपने बेटवा के सगाई फाने नहीं। हाँ, उहई तो, जब तू बेटवा के सगाई करत हा, त हमका से काहे नेवता नाई दिहा? का कर देई? हमरे तोरे यहाँ झगड़ा भवा बाटे, तू अपन देखा, हम अपन देखी। देखा, झगड़ा अपनी जगह हवई, नेवता हकारी अपनी जगह हवई। हमरे में तो भैया आड़ा, डैया, बच्चा सब जने आया, पेट भर भर खाया, एक एक थरिये परोसा लइके गया, अपनी दइया फाटत बाटई। अब तो होई झगड़ा, जब पहले एक में रहे तब देत रहे नेवता, अब ना देबई। कहिए तू नेवता दिहे, अबे पहिले बेटवा बियाह फाना, उहे में पत्ता काट लिहे, कहिए तू दिहे है। चला ठीक है भैया, चला खा जा, जा, झगड़ा जिन कर, सगाई होई दिया। हाँ, हाँ, चला। और जा। तो ना दइहे ये। अरे देखा बहराई जिन जाया, निपुर जिन जाया, खुशी क मारी। अरे सरवा, ढकेल दिहू मानू ना है, एस खवासी बाटू। अरे ढकेले ना, तू अपना ही बहराई गिरा है। हाँ तो चला ठीक बा, यहीं रह जा, जब नेवतारी खाए ले, जौन बचे खुचे वही खाए लिहू। का? जवन बचे खुचे वही खाए लिहू। अरे तो नदी गाढ़ू में ही चढ़ चढ़ खाए रहा, हमसे कस बचा कुछ खाना खावे बतावा? ये देखा, तोहका से एक ताजा ताजा खियाए रहे, चाय, पानी, रसगुल्ला, कुल खियाए रहे। जा कुल लइके आवा, एकरे बाद खाना जब आइ जइहें सब ना, साथे मऊ से बैठ के खाबई। अरे देवा, सगाई वाले के तान जाए के, अब पहले हुर ले। अरे मोरी बहिनी जीजी, हे जीजी, अरे तू कब आऊ है? ए, हाँ। ज्यादा नाते में पनात जिन जोड़ा, जीजी फीजी जिन बतला, ई बैठे चुप मार के बस। हे देखा, तोहसे झगड़ा भवा बाटे ने, जीजी से नाई भव, तनी बोल बतिया ले, इतना दिन के बाद आई यहीन। बहिनिया बोली ना आलतू फालतू इन्हन से, बहुत हरामी मेहरारू बा। का भौजी, का हाल चाल बा? भौजी भले बाटी। अरे चुप रे, तै तै और रहा। अरे जीजी, एकदम जैसे मनई में रहे ना चाहते, मेल भाव सबसे रखे चाहे भैया हो। कहो जीजी। झगड़ा लगवा देही। कहो जीजी, हाँ। तोहका चार दिन पहिले से लियाई का होई ही? हमका? हाँ। आए का बताई तोहका बहिनी, अबे तुरतई अउतई है ना हमरे लगे फोन गवा ना फकड़ा, हमहू जानू उहीं पड़ोसन से सुने हैं कि तोहरे हियाँ सगाई होत गए, भागत भागत चली आए खिलूबा लइके। बहिनिया झूठ ना बोलते, झूठ जिन बोल। मतलब तुहूँ नेवता ना दिहे रहे? आए हमार भाई, हमार घर दुआर, हमहिन के एन्हन नेवता ना देहे, रची के एन्हन के देखा त। अरे जा गजोधर जा, ई जवन तोहार दाढ़ी मोछ बना, एका जाके पहिले छोलवाई आवा, तू मरद ना, यहाँ छक्का बन गया है, छक्का। हाँ। बाबू। हाँ, बोल, बोल। इनके से ही सब नहीं झगड़ा भवा, ये सब काव करे आई हैं? इनकर से कौन काम बा हमरे सगाई में? खाई आई हैं, खाई। जवन तू चढ़ के नहीं खाए रहा, वो आई बैठ खाई के पटवाई। तू सब इतना बेशरम होइ गए हो, तुम निहंगम होइ गए हो, हाँ? जब नेवता ना दिया बा, हमरे तोरे यहाँ दुश्मनी बा, लड़ाई झगड़ा बा, तब का करे आई हो? हे देखा, तोहार ज्यादा ना फटई। हाँ। जब हमरे यहाँ कुछ परत रहा, तू, तोहार बाप, तोहार बहिन, सब जने मिल मिल खाया, परोसा लइ आया। अपनी खियाए दी रहू, कितना खियाए चाहे जितना खियाए होबे, खाए त रहा। तू चुप रहा, हम बात करते हैं ना, बोला। हाँ। बोला। हाँ, तो मौसे खाई आई यही। हाँ, तोरे यहाँ ना हमसे तब जाते हैं जब तू हमका नेवता देत रहू तब। हाँ, तो तुझसे काहे नेवता ना दी है? हाँ, जब झगड़ा होई गई बे। झगड़ा होई गई, तुझसे जानबूझ के झगड़ा कैली है ना, सोचे कि अरे यही। हे मकोधरा, गाँव देश के चाची दादी यहीन सबके बोलाइ ले चाही, मिल बांट के कुल कार्यक्रम करे के चाही, अकेले तू कुछ उखाड़ ना पउबा। तू सब ना निकरा, जा अपने घर जा। हाँ? देखत हूँ जीजी, देखत हूँ इनका सभे के। अरे मकोधरा, ते पगलाई गयो बाटे, तोर नए नौछर के बियाह होता है त का चाहता है इनका सबके हटाई देबा, भगाई जीजी देबा? काउ करिया, ओमन जीजी काउ करिया? अरे काहे ना बोली? बोलाए मेहमान पहले बात सुना, हमें ना बोलाए हम कुल मिलाए के ना 28 मनई खाना बनवाए ही, 20 ठे जौन सगाई वाले, और आठ ठे हमार घर परिवार, नात रिश्तेदार, ठीक बा? तो ओकर बाद खाना बचबे नहीं करे, तो कहाँ से खाबू? अरे तो खाना बढ़वा के बनवाई देना। नहीं, अब बढ़े ना, पूरा कार्यक्रम सेट बा। जौन माल मटेरियल बना, 28 मनई के लाई है, अब ज्यादा ना लाउब, अगर तुसे अपने घरे जाए क होइ, जा, जा, नाहीं जो लास्ट में पतरी बचे, वही पतरी में से अपन चाट ले। कहो का चौधरी, यही होए अब? हाँ। हाँ, जब नाहीं बे त कहाँ से लेके आई हम? अरे हे भौजी, चुप रहो बिट्टी, हे भौजी। हाँ। तू परेशान जी हो, पहिले तोहका खियाए पियाए देब, हम आई गई है, अब खुदई आपन देख रेख करई बरे। एन्हन का, एन्हन के कुछ नाहीं हम समझित, रोवा बराबर। ठीक बा जीजी, ठीक बाटई। का सारे तई? अरे तोन्हन के सत्यानाश होई, देवी माई लाई जाए, भगवती खाए तोहका, दहिजरू के नाती, का करता है तू? इनका सभे के ना, हे जीजी, इनकर से देखा हो, इनके से कुछ समझ में नाहीं आवत है जीजी, ऐसे मनई में नाहीं रहत जाते। हाँ, मारब कहियो पड़ाका, फालतू बात करबा ससुर। हम नाहीं फेंके, बाबू फेंके ना। का रे निबहुरा, तोर रात देखवारी है, तोर गोड़ भुईं नाहीं परत है। बुआ, हम नाहीं फेंके है, ये फेंके ना। झूठ ना बोला। तू अकेले कुल निपोर लेबा, अकेले कई लेबा, हाँ? अकेले लई लेबा तू। हम नाहीं फेंके, ये फेंके ना। अरे जैसे ही बाप वैसे ही बेटवा, दुई के दुनो जने वैसे हत गए, क्या जने? बाबू, बाबू, वो देखे सगैया भगा जाता है। अरे रुका भैया, रुका। ए रुका, रुका। रोका। ए भैया, ए, रुका, रुका, कैसे भाग जात हन क्या? के सगैया वाले भाग जात बाटन? अरे रुका यार भैया, यही खड़ा है। रुका तो। हेलो, हाँ समधी जी, अब पूरा मनइये ना आए रहन, जवन आए रहन, अब भाग जातन, का बात है? हाँ, अरे का बात करत बाटा, ऐसे जिन करा, हमार बहुत बदनामी हो जाए, बियाह जिन कैंसिल करा। अरे समधी जी, बात के समझा। हेलो, हेलो, तू सरो फोन ही काट दे। नाश होइ गया, नाश होइ ससुरी के। ला ससुर पूरा निपुर गया, सगाई होके कैंसिल, सगाई वाले भाग के चला गए। का रे सरवा, तैं लड़की से ऐसी कौन बात बोले रहे जौन सगाई कैंसिल होइगी? का बात रही? कुछ ना बोले रहे बाबू, हम कुछ ना बोले रहे। कुछ ना बोले रहे? जरूर तू सारे उल्टा सीधा बात बोले रहा होबा, तब सगाई कैंसिल भई है, हाँ? कुछ ना बोले रहे। कुछ ना बोले रहा? अब बाबू ज्यादा कुछ ना बोले रहे, बस एक खने फोन में पप्पी मांगे रहे। अरे सरवा, बियाहे से पहले पप्पी मांगत बाटा बरधा सारे, तब सगाई कैंसिल होइके, इतना सामान बनवा रहे, इतना आइटम बनवा रहे, पूरे निपुर गया। अब इनसे बियाह होए हमार, वो हमार मेहरारू बनी, उनसे पप्पी न मांगब, कैसी मांगब हम? लड़की है। कहो गजोधर, आज काउ काउ बनवाए रहा? अरे तोहई क्या बताई, इतना आइटम बनवा दी रहे ना, उतना आइटम अंबानी अपने बिटिया के बियाह में ना बनवाए होइहीं। अरे हमहू से बताई दे रच के। अरे का बता दी, 50 लीटर पानी के चाय बनवाए रहे, 20 किलो किनकी के चावल और चूनी की रोटी, भुअरका कोहड़ा के सब्जी, पूरा चुन चुन के बनवाए रहे, लेकिन ई सरवा मारे पूरा नाश कर देस, नाश। चुम्मा मांगत रहन बियाह से पहिले न। होए, कुछ भी होए, हमसे सब खाए से मतलब बा, चल हमका से देखा ते है, आपन से सब कुछ नाश हो जाए, इनका खाए खाए परी बा। अरे जानबू ने इनका से के। तोहका के थस मतलब बा? अरे, अब उतना दूर से आई यही तो बिलानू दुई कवर खाइ इनके जाबा। का दुई कवर खाबी बहनिया, पूरा उठा के ले जाए अपने ही, वही ठूसी। ए भैया, जौन जौन समनवा मंगवाए होए, ओका हमरे कुल ससुरे पहुँचाई दे। हेलो, टेंटे वाले भैया, आपन खटिया, रजाई, गद्दा, अउ आपन टेंट वेंट उठाए ले जा, हम एकर भाड़ा न दे पाउब, काहे से हमार जौन सगाई आए, उ कैंसिल होइ जाई। ए, उठत जावतन टेंटे वाले। उठा, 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 उठा। चला, हम ऐसे खाना निकाल, हमसे खाई खाई चली अपन काम धाम देखी। खाबू त। अरे, कैसे ना खाब, हमरे बाबू, नहीं खा रहा। बात सुना, हाँ। तू बैठे। जानते हैं, इतना महंगा कुल अपने से कहे बाटी, खाना में कुल पैसा लाग बा ना, हाँ। ओका फ्रिज में रख उठे, एक महीने तक खावा जाए। और का दबाई के? अच्छा, बवासीर होइ जाए, एक महीने ल खाबा तो। होई दा, हमरे से खोए, तोरे न होए, तू का करे चिंता कर बाटू। ए, एसबे खाना नेन के रही, चला तू निकाला, खाए खमाओ जाई, छेड़ चरावे के बाटे। जा रे भाई, वो इतना दलिद्रपन देखावत, खियाई देना, का करबे खनवा? अरे बहनिया, हमरे ऊपर दुखे के पहाड़ टूटे बाटे, तोहे खाए खाए के परी बे। अरे कौन दुखे के पहाड़? ई त रिश्ता आटे लगा रहे, आना जाना, समझे? पहिले सुन ले, बेटवा हन, बिटिया नाई हन कि बहुत बदनामी होत, कतौ रिश्ता न मिले। बेटवा हन, चाहे जहाँ मिल जाए। बदनामी के हमें टेंशन नाई है। तब? टेंशन नाई, हमार खाना खराब होत बा। अच्छा, ई बात बा, कहाँ खराब होए, हमसे खा परोसो ले जाबे। हाँ, माई, जा खराब बर्तन ना ले आओ होए। अपने घरे से। अरे, चला, इनके बर्तनों में ले चल भैया। हाँ, ले चल, चल। जाना बाबू, हाँ। ओकरा रख उठे फ्रिज में, जानते हैं, इन्हन खिया नहीं जाए। चला सारे, रखा ना, ना, खा लें, खा लें, चल, चल, चल।